के बा हो भैया? कौन है रे? तोहार कॉलोनी पास होत बा। का नाम है? शुभम। घरो नाहीं तोहरे? भाई साहब, यही घर बाटे, यही। अच्छा, का नाम है? शुभम। शुभम। पिता के नाम? पिता के नाम है पुल्लू। पुल्लू। हाँ। गाँव लोकाईपुरवा? हाँ। ए शुभम, मिस्त्रियन पानी मांगत हैं, जौन घर बनत हैं। केकर घर बनत हो? भैया, इन्हन कहा है, तू के है? हम कॉलोनी पास करते हैं, कॉलोनी देखे तो कहते हैं बहुत गरीब हैं, कॉलोनी इनके पास। अरे जी, हवा पक्का घर बनत हैं। इन्हन बंद बाटे। केकर घर बनता है? हाँ, हाँ। अच्छा, तोहार कॉलोनी कैंसिल होइ गया, ला जा। कॉलोनी उतना बड़ा घर बनवा होता है, कॉलोनी लेता है। भागो यहाँ से। कॉलोनी लेने आए। कॉलोनी ले, इतना बड़ा घर कॉलोनी नहीं मिलेगी तुमको, थाने में जाओगे तुम। अरे तो कहीं लागे ज्यादा बोले क्या, हाँ? ए, तो का करी? मिस्त्री पानी मांगत रहे। पानी मांगत रहे, यही लागे।